का भैया, कहाँ जात है? जाती बाजारे बाबू। कैसे जाबे? जहाजिया से। का रे सारे, जहाज अबहियाँ खरीदी है, ओकर कुछ पूजा पाठ होई तब लइ जाबे कि पहले जात है? जब पूजा पाठ ना करावत है तो हम ओकर जिम्मेदार थोड़ो है, लइ जाती अपन घूम घूम का आइब। तै रुका रहो, हम विधायक के बुला के लावत है, ओकर उद्घाटन करा दे, तब तक चलाओ। हाँ, जल्दी बुला के लेके आवा। सारा उअत कान है। ए विधायक भैया। का हो चाचा? हमार लड़कवा बहुत जिद करे रहा, एक ठे जहाज ले ले भैया। उ कहत रहा सरवा बाजारे लइ जात है, हम कहे रुक, विधायक जी के बुला के लावत है, उद्घाटन कर दिए तब लइ जाए। चलता उद्घाटन कर देता तब उ सार चलावत। जहाज ले ले, हाँ? हाँ, ले ले, बहुत जिद करे रहा विधायक जी। अरे मर्दा, जहाज ले है? हाँ, जहाज ले है यो। नींद में त ना है? अरे हम नींद में ना है, न सपना में है विधायक जी, हाथ जोड़ के तोसे निवेदन करत है, चला उद्घाटन कर दे। उ सरवा कहा तो जल्दी करावा, नहीं तो हम लोग बाजारे निकल जाब। जहाज ले है? अरे जहाज ले है, काहे हमें पगलवावत है, वही लड़कवा खिना हमरे। अरे चाचा, हम विधायक होइए, पांच बार से लगातार विधायक है, हम एक ठे जहाज ले न पाए, तू जहाज ले ले। तू कहाँ से ले पइबे जहाज, हम ले चुका है। चल अच्छा। आवा। झिंगन, ए झिंगन, झिंगन। का बाबू? जहाजिया लाव सारे, चल जहाजिया खेया, विधायक जी आए हैं, उद्घाटन कर देई हैं। कहाँ बा जहाजिया? अरे सारे, जहाजिया गैरेजो में खड़ी बे, ये घर में खड़ी होई पाई? ठीक है। चला विधायक जी। हे झिंगन, जो भैया गैरेज में से जहाज निकाल के लाओ। ठीक बा बाबू। ले बाबू। अरे मर्दवा, ये कौन जहाज खरीदे है यार? अरे, ही जहाज भरे क हमार औकात है, यह जहाज न खरीदब। एकर उद्घाटन हम कर पाई मर्दवा? एकर उद्घाटन करे बदे प्रधानमंत्री बुलाओ, हमरे बस के ना हो। अरे, तोहई कह दे, हमार लड़के बाजारे ले जाए, हम प्रधानमंत्री कहाँ बुलाओ जाब? हाथ जोड़त ही चाचा, एकर उद्घाटन हम ना कर पाई, नहीं प्रधानमंत्री हमरे खिलाफ हो जाइए। ए झिंगना, लइयो तो बाजारे दौड़ाओ, एके ना करिए उद्घाटन। ठीक बाबा। लइयो चलाओ। हे चाचा। का रे भैया? ला मिठाई खाइ ला। कैसन मिठाई खियावत है? अरे चाचा, हम इंजीनियरिंग कइ के आए हैं, तुरंत आपन धंधा खोल देहे। आपन धंधा खोल देहे? हाँ, शटरिंग के ठीका ले ला, 50-60 मनई रोज खटाई ला हम। 50-60 मनइयो खटत हैं तोरी किहाँ? हाँ चाचा, तोहरे आशीर्वाद से हमारी इंजीनियरिंग सफल होई है। चल अच्छा। ठीक चाचा। बतावा, हमरे पट्टीदारे के लड़का पढ़ लिख के सरवा इंजीनियर होइए, आपन धंधा खोले हो, 50-60 ठे मनई लगाए हो, एकर सारे के मिठाई हम खा ना सकी। झिंगना, ए झिंगना, झिंगना रे, ई तो सरवा पता न कहाँ मरिए, पता ही ना चलत हौ। का पड़ौगन मतिन चिल्लात है? पड़ौगन मतिन चिल्लाए कबे सरऊ, यही चपला से मार कबे मुँह लाल कर दे कुत्ता सारे बैला। दिन भर घूमत है सरऊ, उहे सोनुआ पढ़ लिख के इंजीनियर होइए, अपन धंधा खोले हो, 50-60 ठे मनई खटावत हो। अरे बाबू, इंजीनियर के पढ़ाई पढ़त रहा, इंजीनियर होइए, 50-60 मनई खटावत हो। 50-60 मनई खटावत हो। चल सारे ओसे बतिया के तहूँ के लगवा जाई, तहूँ कुछ कमाए लगबे। चला। तनकी मर्दवा जल्दी जल्दी करता तो हम लोगन। हे अरिया खड़ा होता सरऊ पगलवन खिना चलत है। हे भैया सोनू। का हो चाचा, ये कैसन? अरे, ये हमार लड़का भैया, इहू क लगा लेते अपने कमवा में भैया, त इहो 10 रुपया कमात। चाचा, हमरे पास मनई ज्यादा होइए न, एक महीना रुका, एक महीना बाद फिर लगा लेबे के। लगा सोनू, सवय 50 रुपया एक दिन के देहे भैया। ठीक हो, अच्छा चाचा, लगा। एकर उम्र कितना हो? अरे, 17 साल पूरा होइए, उम्र चिंता तै मत कर। चाचा, एक साल अबहिन रुका, अबहिन नाबालिग हो, हम फंस जाब ने। हमार लड़का हो के फंसाई बे तोके, तै एके लगाओ काम में, हम बतावत हई ने। चाचा, तू ना समझते, दोस्त दुश्मन बहुत है, नया नया अबहिन धंधा खोले ही हम। हाथ जोड़त हई सोनुआ, बहलवन की ना सारा यहर ओहर घूमत बा, लगाए ले यार। चल अच्छा, झिंगन लग जरे। ठीक हो। जो काम कर, अब बढ़िया से करे। रख, हाली हाली बाहर रख। तनकी जल्दी जल्दी थमावा मर्दवा, कुल समैया यहीं बिता देबा तोहन लोगन। देख ले साहब, ये सरवा पढ़ लिख के इंजीनियर होइए, आपन धंधा खोले हो, हमार नाबालिग लड़का 15-16 साल के जबरदस्ती लाग खटावत हो। अरे चाचा, हम तोहर लड़का लाग खटावत है, तू मर्दवा आपन लड़का खुदे लाग हम जाए। हाँ सरऊ, हम चूतिया ही, 15-16 साल का अपन फूल जैसे लड़का हम जे तोहे खटावे बदे। चल सारे थाने में तोरा हेकड़ी निकाल, तो धंधा आदमी सीज कर, चल। नहीं ये साहब, एकर सारे धंधा सीज करा, सरऊ हमार पट्टीदार होके आ रहे, इंजीनियरिंग देखावे हमें, 50-60 के मनई खटाई है सरऊ। हे भैया, आवत जा हो, जेके दाढ़ी बनवावे को, बार कटवावे को, आइ कटवाए ले जा, नहीं दुई दिन बाद सावन लग जाई, हम कैंची अस्तूरा छुअब उअब ना। देख ले भैया, जो बीचे में के रज्जा निकारी, वही पूरी गोली होइ जाई। कुल ठीक बा, खाली तू बेईमानी मत करे। ठीक हो। हे लड़िको। का? तुन्ने दाढ़ी बार बनवावे को बनवाए ला। मतलब चूतिया है का? हमने लवंडा आई, बुढ़ाए ना गई, जौन दाढ़ी बार चली बनवाए ले। आज ना बनवइबा, दुई दिन बाद सावन लग जाई, फिर एक महीना हम कैंची अस्तूरा छुअब ना, फिर दाढ़ी बार तोहन लोग हम बनाइब ना। तू छुआ चाहे जिन छुआ, हमने जरूरत ना बा, हमने बड़ा बड़ा बार रखाइब, हमने हीरो बनब, ठीक ने? तो जा बना तब ही हीरो। चला हो, लावा तो गोली। ए मेलू चाचा। का भैया? कहाँ जात है? पहिले दाढ़ी बार बनवाए ला, 2 दिन बाद सावन लगिए, सावन में हम दाढ़ी बार बनाइब ना। बहुत सही कहत है भैया, हम तो दढ़िया बड़वा बनवइबे करब, रुका रहा, हम अपने लड़िको के लिया आई, उहू क बनाए दे। तोहार लड़िकवा वहीं गोली खेलत, ओके सारे हम कहे, "आ तोर दाढ़ी बार बनाए दे।" सरवा कहत हम बड़ा बड़ा बार रख के हीरो बनब। और ना हीरो हम बनवावत है भैया, रुका बोला के लावत है, तू भैया मोटरसाइकिलिया पकड़ा। ठीक हो, लिया के आवा जल्दी तो बनाई दी। तुरंत लिया के आवत है सारे के। 1 घंटा सारे त नचावत है, गोलियों आगे बा चलबे। चला थई, का चिल्लात है? का रे सारे, यहाँ त गोली खेलत है, नाऊ ही कहीं जात रहन, कहत रहन सावन लग जाई, बार बनवा ले, कहत है बड़ा बड़ा बार रख के हीरो बनब। हे बाबू, रखावे जा बरवा। चल सर, चल, चल, ना जाब। यही लागे, चला सरऊ, हम तोहार बार छोलाई पूरा। हम ना बार कटाई। कैसे ना कटाई बे? हम ना कटाई। अरे तू चल बे कि कैसे ना कटाई बे, हम नाऊ रोक के आए। उठ, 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 ले लाते से मार दे, उठ, चल सारे, चल। ले भैया, एकर सारे बार छोल दे। हे बाबू, बरवा छोलावा मत, कटवा दे। नाही, हम छोलाई तोहार सरऊ। नाही बाबू, बहुत मेहनत से हम इतना बड़ा करे बाटी। को भैया, कटावे का रुपया ले ले। चाचा, कटावे के 50 रुपया और छोले के 3 रुपया। तब छोल दे एकर सारे के। हे बाबू, तोहार गोड़ रखती, चाहे जैसे काम बा वैसे कटा ले, छोलवावा मत बाबू। हे भैया, अच्छा काट दे एकर सारे के बरवा। ठीक, काट देती चाचा। तनी निक के काटे भैया एकर बरवा। अरे चाचा, निके काटा, तू घबरा मत। हे भैया, बढ़िया से काटे एकर बरवा। चाचा, बढ़िया काटत है, काहे चिंता करते है तू? ले चाचा, तोहरे लड़के के बार काट के कंप्लीट कर दे। अरे मर्दवा, ई कौन कंप्लीट कर दे? हमारा एकदम से चाहे चुआ काट के ओकर मुँहे बिगाड़ दे है। अरे चाचा, नया फैशन होई। ई कवन फैशन है? काम करा, तू छोल दे ही लागी। एक दांत कटवाया अभी तो छोल दे। हाँ, छोला। ठीक, हम छोल देती, हमें का? छोला हाली से। ले चाचा, तोहरे लड़का के बार काटे रहे, 50 रुपया ओकर, बार छोल दे, 3 रुपया एकर, कुल 3 रुपया दे दे। पागल है का? बरवा छोलान देखा तो हम 3 रुपया देब खाली, तोहे बार छोलाई। अरे चाचा, बरवा कटले रहे कर। काटे रहे तो से का मतलब? ये समय छोला नहीं दिखात बा? हला ला, ई पकड़ा अपन। तो हमार टाइम ये जाकर खराब करे है। चले। ए चाचा, एक ठे लीप लाप गुटखा दे तो। लीप लाप गुटखा तो यहाँ नहीं मिल पाई भैया। तब का करे, दुकान खोल ले जब ना रखे है तो। ई छोट मोट दुकान है भैया, छोटा मोटा गुटखा यहाँ चला ला, लीप लाप इतना महंग हो, के खाई है? ठीक है, जौन तोहरे पास होता था हमें। ठीक हो। कै रुपया खाओ? 5 रुपया साहब। ठीक। को साहब, का करे ले तू? अरे हम लोन देला, बैंक मैनेजर है। अरे राम राम, पूरी अटैचिया पैसा से भरल हो। हाँ चाचा, तो आहू के अगर दुकान अपन बढ़ावे को तो लोन ले लेने। हम्मे के लोन देई साहब? अरे हम तुम्हें लोन दे देब, और के देई? देबे लोन हम्मे? हाँ, तुरंत दे देब। कितना देबे साहेब? तोहरे यहाँ दुकानी 2 लाख रुपया मिल जाई। 2 लाख? हाँ, हर महीना 30,000 रुपया तुम्हें जमा करे के होई। अरे साहब, हम जमा करत रहब, दे देते, हमहू अपन दुकान बढ़ाए लेत, हमरो लड़का जी जाते। अगर एको महीना ना जमा कर पाए, तोहार दुकान कब्जा हो जाई। अरे हर महीना हम जमा करब, जब आप लोन देते हैं तो हम जमा काहे ना करब? ले आई, तू साइन करा पे ले ला पैसा तुरंत। लावा, जहाँ जहाँ कहा साइन कर देब हम। ले साहब, साइन कर दे। ठीक है, एमे पूरा 2 लाख रुपया हो, रख ला, अपन दुकान सजाए ला, हर महीना के 1 तारीख के हम किस्त लेवे आइब। ठीक हो साहब, आया। का हो चाचा? का भैया? एक हम कंपनी खोले, ये इंटरनेशनल कंपनी बा, ओमे पैसा इन्वेस्ट करे चाहत है यार? नहीं भैया, हमरे कहाँ पैसा बा, ओमन इन्वेस्ट करी हम। ठीक बा चाचा। हे भैया, तोहे हम कब से खोजत रहे, 1 लाख रुपया हमारा और इन्वेस्टमेंट कर दा। को भैया, बहिन तू 3 लाख रुपया त करे रहा। को भैया, 3,60,000 मिलत रहा, 1 लाख और बढ़ा देती, अब 80,000 मिली ना हमें। सही कहत है भैया। को हे भैया, ई का इन्वेस्ट करत है यार? चाचा, जैसे देखा, इन 3 लाख रुपया पहले जमा कर रहे हैं। हाँ। 1 लाख रुपया बहुत दे देने, इनकर होइए 4 लाख रुपया। 4 लाख रुपया इनकर एक जगह ही रखल बा, जब तक जीहें तब तक इन्हें 80,000 रुपया महीना मिली, ओकरे बाद जब इन मरिहें 4 लाख रुपया इनके लड़का के मिली आई। हे भैया, 2 लाख हमरो इन्वेस्ट कर देते वही में। तुम्हें चाचा 40,000 रुपया महीना मिली। 40,000? हाँ, अगले महीना से तुम्हें मिले स्टार्ट हो जाई। ठीक भैया, कह दे। लावा दा पैसा। ले भैया। कितना हो? 2 लाख। 2 लाख, अटैची बंद कर, लावा दा। पैसा मिले लागी ने? अगले महीना चाचा तुम्हें 40,000 रुपया हर महीना मिली। बहुत बढ़िया भैया, 30,000 उन्हें दे देब, जैसे लोनवा ले है, तब वो हमार 10,000 रुपया बची। लोन ले ले, काम हमार होइए। चाचा, तनी एक ठे नमकीन खियावा। ले भैया, तू तो भैया अपन 4-5 लाख रुपया इन्वेस्ट करे रहा, 2 लाख हमहू अपन इन्वेस्ट कर दे है अब। चाचा, हम 1 रुपया कत्तो इन्वेस्ट ना करे बाटी। को भैया, काहे झूठ बोलत है? हमरे समन में तो 1 लाख रुपया और आज करा है। अरे चाचा, हम आवत रहे रस्ता में, हमसे उ मनइया मिलल, कहे है 1 लाख रुपया पकड़ा, हम दुकनिया पे चलत है, जैसे जैसे कहा वैसे वैसे तू कह दिया, तो मैं 50 रुपया दे देब, वो हमें 50 रुपया दे और हमें कोनो मतलब ना बा। 50 रुपया दे, कोनो मतलब ना बा? नहीं। पैसा वैसा ना इन्वेस्ट करे है? नहीं, हमरे पैसवा में कहाँ हम इन्वेस्ट करब? अरे भैया, हम 2 लाख रुपया लोन लेके दे के हर गए, सरवा बतावा, लोनवा वाला आई, हमार दुकनियो बंद कराए देई। ओकर तू जिम्मेदार है, हम ना बाटी। झिंगन भाई। हाँ भाई। तोरे ऊपर साले जान से ज्यादा विश्वास करत रहे, आज तैं हमरे साथे गद्दारी करे। भाई, हम ना गद्दारी करे, गद्दारी तैं करे। देख, हमें तैं पौआ देवाए है, अपना आधा पियत है। अरे साले, तोर वाला महंगा ब्रांड हो, हमार सस्तउआ ब्रांड हो ना। कुछ भी होए भाई, लेकिन पी के एकदम मजा ही मजा हो। बहुत मजा आवत है झिंगन। का रे? का चाचा? अरे सारे, तुन्ने काल्हि के लड़किया है, शराब पियत है। अरे चाचा, बहुत मजा आवत है। तोन लोग सरऊ लोग नरक में जाबे, नरक में। नरक में? हाँ, काल्हि के लड़किया होई शराब पियत है, नरक में जाबे। और जौन दरुआ बेचाला उ? उहो सार नरक में जाई। उहो जाई? और का? और जौन चखनवा चौराहवा बेचाला उ? का रे सारे, उ कहाँ बच पाई, उहो नरक में जाई। उहो जाई? तब का? अच्छा, जौन बियर बार में हमने पैकवा बनाए बनाए लड़किया देते उ? उ तो सारे सबसे पहिले नरक में जाई। उहो जाई? तब का? अरे चाचा, जब पूरी टीमिया हमार नरक में जाई, तो हमने झिंगन अकेले स्वर्ग में जाए का करब रे? सही कहे भाई। शराबी, जा तोने जा, जहाँ जाते जा। जा। हमने सारे। नरकवे स्वर्ग हो चाचा। जा। हमरे आँखी से देखात ना बा, खेते जाब ना आज हम, पहिले चलत है आपन आँख देखाई, नाहीं त केहू सारा राजी साथी ना होई, हमार आँख फूट जाई और हम चल फिर भी ना पाई। अरे डॉक्टर साहब, दवइया कुल धीरे धीरे एक्सपायर होइ जात हैं। को मर्दवा चूतिया है, जब कौनो मरीज अउते ना है तो दवइया एक्सपायर ना होइ जाए। यहाँ जाता है कौनो ओझा से देखवाए त काहे अपन दुकनिया निक के चलत ना हो। ए डॉक्टर साहब। का चाचा? तनी देखा हमें का भवा, हमार तबीयत खराब हो। ए कंपाउंडर उठा, आवा चाचा बैठा। का दिक्कत हो तोहे चाचा? अरे डॉक्टर तू है, डॉक्टर हम है, हम आपन दिक्कत जानत है, तू देख के बताओ कौन दिक्कत हो। अरे चाचा, तबो तू बतइबा, काव पिरात हो, काव दुखात हो, कम से कम तू तो बतइबा। फिर उहे बात करत है, तू देख के बताओ हमरे का भवा। ठीक देखत है चाचा। हे कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। चाचा के लेके चला, चाचा किडनी बदले के होई। अरे डॉक्टर साहब, हमार किडनी ना खराब, हमरे अखिया से कम सूझत हो, आँख खराब हो हमार। को चाचा, तू ई बतावा, डॉक्टर हम बाटी, डॉक्टर तू है? लेके लाओ, लेके लाओ। अरे डॉक्टर तू है तो हमार किडनी बदल देबा, आँख खराब हो तो। अरे काहे ऐसन करत है यार, कवन डॉक्टर है तोहन लोग?